अरे तोहरे दूनो जनी अपने मन का हिउ, तोहरे दूनो जनी का के समझावे? अबहीं सास ससुर के रहते दूनो जनी बाँट करे जात हिउ दादा। और तू तो बूढ़ा जहाँ बैठी हू तहाँ बैठी रहे, बताई दी था, अभी तुहूँ को बाँटब। अबहीं गैसवे बाँटी था, सिलेंडरवे बाँटी था, बर्तनवे बाँटी था, डब्बी डुब्बा बाँटी था, अगवना भगवना बाँटी था, अभी तुहैं बुढ़ऊ का बाँटब, घबराओ ना, तुहैं बुढ़उओ का बाँटब आधा आधा। अरे हो देखो, हो देखो भइया लोग, हो देखो यनका। हम्मै या बुढ़ऊ का बटिहैं आधा आधा। जान परत है सामान उमान होई कौनो। अरे तुहसे नीक तो हमार दखिनहिए रही दादा। हे बूढ़ा, आपन कलाकारी अपने लगे लिहे रहो, बताई दीत है। तीन रोज आए भा है जेठानी का, और नीके सूके दूनो जनी बनावत रहन, खात रहन, और तोहरे देखि के नाई रहि गए, झगड़ा लगाए डारू तू। हे, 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 दखिनहा, अभी ना सोचो एक में रहा, फिर मीठ मीठ ना बोला सोचो। हम नाई एक में रहा, बाँट करो हमार, राजपाट कुल गाँव के लिहे रही हूँ, हम का पायन? ए दादा, तोहरे खेते बारी में हिस्सा लइ लिहन कि तोहरे बाग बगीचा में कि घर दुआरे में, कौने चीज में हिस्सा लइ लिहन हो? एक ठू भैंस बा, उहे भैंसिया लइ जो, चाहे तू लियो चाहे हम ली। कुल में तो तहार हिस्सा हुआ तो है, के नाई कहा था तू हिस्सा लइ लियो? खेत बारी बाग बगीचा घर दुआर कुल तो तहार हुए, तहार हुए तो हमरो हुए। ई काहे कहा थिउ? अरे हे बम्बैया हा, अरे भैंसियों में आधा आधा कइ लियो, हम्मै हमरे बुढ़ऊ का तो तू कहियो कि आधा आधा कइ देबै, तो भैंसियों में कइ डारो हो बम्बैया हा। अरे तू शहर से आही, तोहरे जोगे नाई के है दादा, हरदम जूती गोड़े में पहिने और रकम रकम का साड़ी ये पहिनत ही, क्या है यानी के जोगे? अरे कमाए वाली हुआ ना। केहू का कमाई पहिनी था, अपने मरद का कमाई पहिनी था, न तुहसे मांगी था न बुढ़ऊ से। और हमार पहिनब ओढ़ब न निहारो, यहीं आई गन साड़ी पहिनी था, वहाँ जाओ देखो काव काव पहिनी था। और कान खोल के सुनि लियो दखिनहा, आधा आधा करीना से बाँटि लियो, कोई जानि ना पावे गाँव गढ़ी, बताई दियत हई। आधा तहार आधा हमार, जानियो। और बुढ़ऊ और बूढ़ा का 6 महीना बुढ़ऊ तोहरे में रहिहैं और 6 महीना बूढ़ा हमरे में रहिहैं। पहिले बताई दीत है, दूनो जने के निबाह नाई है हमरे लगे, हम दूनो जने के जोड़वे सेवा नाई कर पाइब, एक जने के भले कैली। अरे हे बम्बैया हा, हे सहरवा वाली, आजै तू छोड़ दियो हमार घर, बताई दियत हई। अबहीं हमरे जीते हमरे बुढ़ऊ के हमसे तू अलग करबू को हो? हो देखो तहार लड़िकवा ऐसे तोहरे सथमा करी तो कैसे लागी हो? कहो बूढ़ा हाल चाल? अरे बहुत मोहात रहिउ बड़की का, अब अघानिउ, अघानिउ बड़की से। कहत रहन जब पाले परबू तो हाल जनबू। अरे रोज सासु पतुआ हमें फोन में बतुआवल हो संझा सबेरे। दूर के ढोल सुहावन होत है, दूरे रहत रही ना। अरे रोज बतुआत रही, तू न रामे में रहबू न रहीमे में हो बूढ़ा, दूनो तोहरे कामे नाई अइहे लागत है। अच्छा बताओ हो दखिनहा, पहिले बूढ़ा तोहरे में रहिहैं कि बुढ़ऊ? हम काहे बताई, सास ससुर का तू बाँटिउ, तू बताओ। हो चली हम पहिले कह दी कहो, तुही दूनो जने का कहिउ आधा आधा कइ लियो तो तुही बतइबो करबू। तो सुनो, हम बूढ़ा का अबहीं नाई अपने में राखब, पहिले बुढ़ऊ का राखब। ऊ काहे हो, ऊ काहे? देखो, हम एतने दिन बाद बम्बई से आ हई, अभी हमें आपन मूड फ्रेश करे खाए, अही लागे बूढ़ा का अपने में नाई राख ले, मूड खइहैं हमार हरदम। सुनि लियो बड़ी जनी, 10-12 बिगहल्ली खेत है, और गल्ला निकरत रहा, खेती करत रहन दूनो परानी, अब अपना खात रहन, और बूढ़ी बूढ़ा का दई दियत रहन गल्ला, चाहे बेचे बिकने, चाहे धरे, चाहे उड़ावे, नाई मतलब रहत रहा। जानियो, एनहु के दियई अपनौ लियई, और रही बात तहार तो तुहे नाई भेजवा पावत रहन, परदेस रहत रहिउ। अब सुनो, अब जब आधा आधा होई जाई खेतवा, तब तुहे थाह लागी केतना गल्ला बिकात है, कै लाख का। जानियो, दुई हिस्सा निकल जात रहा, और अब तुहे का करे खा, आधा तहार होई गए, आधा हमार होई गए। अब अधवा तू बेचबू तो पूरा पइबू, और वही में से हमें बुढ़उआ बूढ़े दिया के रहत रहा, जानियो। अब तुहे थाह लागी कै करोड़ के गल्ला हम बेचत रहन, जानियो। अरे उहे गल्लवा बेच दियई, खाए पिए से जौन बढ़े और जौन बूढ़ा बुढ़ऊ के दई देत रहन वही में से, और जौन थोर थार बढ़े उहे बेच के फिर वही के खाद पानी खेत में लगाई देत रहन, सिंचाई दई देत रहन, कटाई निराई दई देत रहन, कंपनी वाले के दई देत रहन, मजूरी दई देत रहन, इहे कुल कई लेत रहन, जानियो। और सुनि लियो दखिनहा, जवन मोदी योगी चना और रिफाइंड और नून बंटवाइन है, ओका हमहू के दियो आधा। हम फोन करे रहन, काहे नाई तू हमार हिस्सा आधा धरी हो, काहे धइली हो तू? अहि रे मोरी मैया, अरे इहे बूढ़ा हई पूछ लियो, चनवा बुढ़ऊ जबरदस्ती खोलवाई दिहे रहे कि छौंको छौंको भी आई काय। और फिर जब थोर थार बचा तो कहिन तरकारी बना बना वरवाए डारो। और नुअन और रिफाइन जबरदस्ती हम बुढ़ऊ के चोरवाई के धई दिहे रहन, जाओ दोनों लइ लियो, हमें नाई चाही। और चनवा बुढ़ऊ खोलवाए रहे जबरदस्ती, जानियो, और घर भर खाए रहे। घर भर खाए रहे, हमरे का परिवार खाए रहे हो, तोहरे ही लोग तो खाए रहो चार पाँच जने। हम कुछ नाई जानी तो नुअने का पाकिट काटो और आधा नुअन तू लेव आधा हम, और रिफाइन काटि के आधा रिफाइन तू लेव आधा हम, और जवन चना खाए ओकर आधा पैसा दियो। अरे हो देखो भैया लोग, मने नुअन जाति का केतना महंग है, आधा मांगत ही है। अरे बहुत अच्छा है कि बुढ़ऊ नाई है, नाई अब्बे सोटा निकाल के दोनों जनी गढ़ता अब्बे अच्छे। आ लइ लियो दादा, तू नुनो रिफाइनियो कुल लइ लियो, जतने तू कमात ही ततने तोहरे दलिद्दरपना घेरे है दादा। और लइ लियो बूढ़ा के जतना बर्तन हो तू लइ जा, हमें नाई चाही, हम सेटे सेट बर्तन खरीद के यही नाते धरत रहन पहिलवे से। का होई उ कटोरी ओकर, तो गिलास हऊ मेर, तो थरिया हऊ मेर, तो कुकर हऊ मेर, का करबी मेर बर्तन? हम सेटे सेट के खरीदे है, सेट का फैशन है। तू खाली शहर में रहती, तोहरे बड़ा माया है। लइ जा बूढ़ा के रजइयो गद्दा हमें नाई चाही। टुटहा फुटा फटका सटका कुल आटल फाटल, कहूँ कथरी चार ठू, कहूँ गुदरी चार ठू, कहूँ दुई ठू कम्मल, का होई? लइ जाओ तू कुल, हम सेटे सेट के रजइयो बनवाए लिहे है, चलो। जेकरे माया रहत है ते कब्बो सुखी नाई रहत, हमरे नाई माया और लालच है, हम सुखी है तुमसे ढेर। ताका उहे छत के ऊपर तीनों पाकिट परा है, उ तीनों पाकिट खाली है, छुच्छे है। ई ना कहो कि घर ही खुए, उ लड़के खेलत खेलत बहाई दिहे हैं, केहू दूसरे घर के रहा। जानियो नाई कहि देबू छह पैकेट मिला रहा, तीन इनके संतिया, तीन हमार। खाली तीन पाकिट वे दिहे रहे एक मनई कगजे पर, जानियो उ लड़के खेलत खेलत बहाई दिहे, केहू घर से उठाए लाए रहे। नाही, हमहू के नाही बूढ़ा के रजाई गद्दा चाही, कत्थुम है, हमहू सेटे सेट बनवाई लिहे हई। और इनका बर्तन हमहू के नाही चाही, थरिया दूसर मेर, कटोरी दूसर मेर, गिलास दूसर मेर, हमहू सेटे सेट के खरीद लिहे हई कुल। और लियो चाहे ना लियो, केउ जानी, हम गड़ा हम बहाई दियब। ए जौन सास हमरे हई बैठे बैठे खटिया पर, एन्ने नाई जनती, ये शुरुए से हमें सुनावा कि नाई पइबू बर्तन बर्तन, नाई तुहे दियब कुछु। अरे तोहरे बर्तन कुल 10-20 हजार के नाई है हो, 20 हजार रुपया खर्चा कर दियो, एक से एक बर्तन आ जाई बढ़िया बढ़िया। और रजाई गद्दा सेटे सेट भरवाई है, ई नाई कि कोनो कथरी, कोनो गुदरी, कहूँ कुछ, कहूँ कुछ, हैं? तो हमार जेवरियो गहना ना लिहो, केउ जनी, बताई दीत है आज के तारीख से। अब बूढ़ा, हम्मे तो तोहरे जेवरी गहनक पहिले से नाई लालिच रहा। कब्बो तू कुछ देतो रही तो हम कहि देत रहन धरे रहा आपन, अभी नाई चाही। लालिच हुआ तो टप से जुरते लइ लेल करीत। यह बूढ़ा हई हो जेठानी, तुहू सुन ले, मुँह पे कही थे कौनो डर नाई है। हमहू के नाई चाही बूढ़ा कौनो जेवर, जानियो कि नाई? मीठ मीठ बोलिहैं तो सेवा कई दिया बाय, और नाई तो ऐसे टिभोली बैठ के बोलिहैं तो इनके सेवा तो नाई करबे, इनके दोनों लड़के, तीनों लड़के, चारों लड़के नाती पोता कराएं। तो हमरे कौनो लालिच नाई है कि लालिच के मारा बूढ़े के सेवा करब। हमहू का जतो नीक से प्रेम से बोलिहैं तो चार कवर दई दियब, कपड़ा लत्ता धोए देब, हाथ गोड़ दबाई दियब, और नाई जाए अपने छप्पर पर, कहूँ जाब ऐसे ठुकुरिया छाई के रह लेबै। आ होई, हम्मा वह कुल से मतलब नाई है, हम जय साल बम्बई में रहन, हमार जीव नाई लागत रहा कि हमार सब लूटे डारत है गाँव में। हम यही दिन के फिराक में रहन, कब बाट होई जा, हम आपन अधियाई के ताला लगाई के चल दी। जाओ दादा, तू चाहे ताला लगाओ, चाहे गौवा का पूरा हिस्सा बेच के चली जाओ, हम्मा नाई लालिच है। हमहू जानी था, हमहू से गाँव गढ़ी कहत रहे कि कहियो यही फिराक में रहिहैं कि आपन ताला तूली लगा चली जाए। हम रही थे बम्बई से तियो नीक नीक साड़ी कपड़ा और मर मिठाई हियन तियन लालटेन कुल लले आई था। आ लई लिया बड़ी जनी आपन जौन साड़ी कपड़ा लाही और का कही तोरे है बाती पर। अच्छा, नाई चुप होबू, नाई चुप होबू दोनों जनी? हे करीना से सुद्धे सेती बाँट लियो, आराम से सुखी सुखी बाँट के आधा आधा कई लियो, और हम ई बवाल सुनी ना, बताई देत हई। और सुनो बड़ी जनी, लइयाओ कहूँ से गोट्टी, और गोट्टी पराई लियो, और जेकरे हिस्सा में पहिले गोट्टी परी, ते 6 महीना पहिले बूढ़ा के राखी। हाँ, हाँ, ठीक है, उहा हमहू कहे वाली रहन।